दीदी, आज का बने हो? का बने, छोटका हमार मन ऐसन कहत रहा ना, तू पहिले चहिया बनाइ लेतू, ओकर बाद सब पी लेते, तो ओकर बाद बतावत ही का बने। सुनाए है चुरता। हम आवत है जानू। अच्छा। आवत है बहन। चाय बनवे कह दे, अब बनवत रहे चाय, चाय लेके आवे पी ले। ओकरे बाद हमें तो नैहरे जाइन के बाटे, ये बूढ़ा जवन हौ ना, वही के ज्यादा मानत है। माई है, चाय बने ले ही तो बड़ा जमा कह देती, कैसे पूछत हिन, "दीदी का बने?" रोज बुढ़िया रहत रही, नाई बना, पूछत रही, "दीदी का बने?" आज नैहरे चली, हमरे लगे पूछे आई हैं। बहुत कहत हिन ना कि दीदी, हे, ऐसे होए, वैसे होए। अब आज बूढ़ा नाई पूछत हिन, "दीदी का बने?" रोज बड़की अपना बनी रहत रही। आज पता लागे चाय चुरोए का बने ना, और खानवो बनाई हिन। आवत हिन त का हम सोच आवत है। आवत है का भाई? कहो हे दीदी, ए। का हो? हमें कहू चाय बना के अपना पसर के, का बने? काव बने? बने देहिया कुल पिरात हमार आज। पिरात बा, हमार ना पिरात का? का भा, का कहे चाहत हो तू? काव बने? जा तू थोड़ा सा आलू बैठाई न तो, पूड़ी बनाई न तो, आलू कचौड़ी। जना मदद करावा। जा तू बनाई ले, तू मार देहिया बहुत पिरात है, जानू। बारे में पहिनू, मन टीका में पहिनू, तो नजर ना लगे तो का मतलब लग जाए? जना करवावा। तो हमार कनवा में मानटिकवा तू का देखत हऊ? का देख, बड़ा बड़ा लटकाए हैं। का बड़ा बड़ा लटकाए है? कनवा में। इही तहा से नजरिया गड़ी बाटे, कतौ काने देखबू, कतौ मानटिका देखबू, कतौ साड़ी देखबू, इहे तो देखबू। देख ना, पिराता। पिरात त बा। इन्हें कहबू तेल लगाई दवाई दी। अरे बाप रे, अलग दवाई दा, पिरात बहुत तेज बा। दवाई जा, भाग यहाँ से। अरे दवाई तू काहे ना? जा तू ना, हम दवाई दे। जा तू। पाए खानी वापस कराओ, जाना तू। हम आपन चलाई, तोहरा का जरूरत बा? का जरूरत बा? हे देखा गिरोरू त जिन हमें समझू। का घूर घूर ताकत हऊ? बटने साथ में तू भी चल दे, फिर ये फिर जा। का बची रहे? पटपटाबू? हाँ, पटपटाब। 12 हाथ के घुघुट काढ़ ले हऊ, जना मोहना करिखा लागा। औकात होई त खोल के लड़ा। अरे बाप रे, बड़ी ताव देवे बैठे। घुरबू? हाँ, घूरब। घुरबू? जाए के अब मने नहीं खाना बने, ना हम बनाई। ना बनाई, हम आओ ना बनाई। अब हाँ, बूढ़ा आवत हन तब चाप का घाव जाई। देखी कहाँ से चापा दी। बनाई दिया। हम तो दहेज लेके आए बैठी, मोबाइल चलावत, तहार कलकला, तो तू कौन दहेज लेके आए? कई दहेजवा नहीं के आई रहू? हमार बाप 50 लाख दिए रहा, फ्री में दिए बा। अबे हमरे भतारे कमाई खात है, अबे चपर चपर बोले आई। बाप के सानी आई, दहेज नहीं के आई रही बड़ा। ये देख रे का रे हम? तू बोलत हैं, दहेज पाई नहीं, तो मम्मी बताई। तू कइठ पाए हो? तोसी ज्यादा ही पाए हो। और क्या खेल लोटो थरिया ना जुहान, ना दिहन लुलुलाते। अरे बाप रे, जाती मम्मी से बताई। जा बताई जा, आई तू खा लेही। देवरान बनी है जवन हउवे। टपटपाई, टपटपाई लड़त हिन कुकुरे से मोमरे। एरहन के मुँहे के लागे एकदम छछुनरई हइन। ऐसी अच्छा हम न बनउबे करब, न खाबे करब। मऊ फोन लगावती भाई, चली जब नैहरे हियाँ घर जाए, सास पतोह। मोबाइल हम चलाई त जब हो तब दहेज नाई पाए, दहेज नाई पाए। दहेजिए बिना जना इनका से का फूटी रहत है। चबही दहेजिए, इतना नीक के, इतना सुंदर के हम खुदे यही बतावे, हीरोइन जैसे है, इधर चलत है, दू जने देखत हैं, उधर चलत है, दू जने देखत हैं। ई ना देखत हैं, हमरे पतोही नाती कितना इज्जत हमार बना बाटे। ताव देख जात हैं, देवरानी जेठानी कदर नाई बाटे रच के। बतावा, हम तो जेठान है, इतना उनका मानत रहे छोटकऊ के, लेकिन उनके देखा बोली पहले देखा कैसे कहत हैं, भाग के चली आई है। मेरे बुलाए नहीं बात, गई है ना, आवत है, बेटी कानी को लेकिन बोलो। I love you. I love you. I love you. I love you. हाँ? बतियात ना रहे मम्मी। देखा धारा वारिया चलाई, का कहो छोटकी से? कहेन तो का बने दीदी, हम कहे जा खाना बने ना बा। तो चला उठा तो बनवा ना, नान के लड़के बनवाई है, है, नानी बारी आई वो बनवाई है, तू नहीं बने सकतो? हमरा नाई आवत खाना बनावे। का करे आवत है? हाँ मम्मी, नहीं से हमेशा व्हाट्सएप खाली चलावत रहत ही। हाँ, सब चलाई है, नहीं के दहेज मिला तो कुछ मिला बाटे, ये आई है राजधानी बाटे। हमेशा दहेजवे के ऊपर जात हो। आओ का, वो इतना ले दे के आई बेचारी काम करे, तू न करबो? तेका मतलब दहेज जे न लेके आओ, तू कर दिन भर काम करे? हाँ, दिन भर काम करे है। और का, इतना बेचारे पाए। जा अपन अपन करा जा, जा। कैसन मेहरारू हऊ, हरदम रे पीछे लगी रहत हऊ। कैसन मेहरारू? कैसन मेहरारू होती? सास हो, सासू ना रहा करा। अब का बे सासू नहीं है क्या? ओसे तो बटबे तू लड़े बिना चली आओ, दुनिया निकाल दे, हमार तबीयत खराब है, तो सोचे चाहे ना। कहाँ घटवा है? देखो गान कितना बोखार बा। ओढ़र फाड़े बाटी। हाँ, ओढ़र फाड़े बाटी। जोने कमवा ना काटे के पड़े। हाँ। आई मार कहीं दहाई देत हऊ की? तब का? हमार बेटवा बेचारा बाना ना तो हम बताई हम बाहर। का करे बेटवा बेचारा? हाँ? फोन तो करे रहन, कहत रहन, "तू दहेज ना पाऊ," तो ऐसी का मतलब बा? कहे त माई के, हम तो कमात है, रुपया देत है, वो कमाइए सब चापत हऊ। तो जा, जा, नहीं लगे रहू, जा। हम तो जाबे करत है, जौन थोकवा पावत हऊ ना, तो बन जाए, होई के आवा लाई लू। नहीं। वो बिटिया के, वो के बिटिया है? के बिटिया, जा मांग अपने माई बाप से ना। एंकरे खतरा से मांगा। वो तो देत है कभी। भौरा देत है। गरीब मनई हम देते हैं। ऐसे कहबू अलगा जम ना तो देखा जाए तो ऐसे लखनऊ। अलगा जम। ऐसा करा तू सब माँ मूड़ जिन पिरवावा और सीधा यहाँ से चली जा। हटा, जा, हटा। चल, चल, भाग, चल, चल। आ, चल। हमार मांडी के कुल नोच लिए। अपने मम्मी से फोन करके बताई बात है, कैसे बरबा ले। दहेज दिए वो दिन का करी, हम कुल सुने। अब हम चली जाते, ये घरे सब ना आए। तो देखिए, मैं जो अभी वीडियो बनाई थी, मनोरंजन के लिए बनाई थी, तो आप सबको देखने में कैसा लगा, हमें कमेंट में बताना। और आप लोग सोच रहे होंगे किसकी देवरानी मिलकर मार रही है और सास मार रही है, तो मेरी देवरानी ऐसी नहीं है, बहुत अच्छी है। और मेरी सास भी बहुत अच्छी है और मेरा बराबर सपोर्ट करती हैं वीडियो बनाने में। तो आप सबको जैसा हो, हमें कमेंट में ज़रूर बताना, क्योंकि हम मनोरंजन के लिए बनाए थे, ये नहीं कि ये हकीकत है, रियल वीडियो है, रियल नहीं था। तो चलिए, तब तक के लिए बाय बाय। Bye bye.